हे मम्मी, तुहूँ चला हमरे स्कूल में पढ़ा, तोहरे अत्ता तत्ता बिटिया आवेली। अरे बहिनी, उ मैडम हुआ के लोग पढ़ावती होइहैं, पढ़े ना आवती। अरे अम्मा, सही कहती बा। अरे इंटर कॉलेज तक है स्कूलवा, तो बड़ी बड़ी लड़कियां इंटर में पढ़े आवेली, तो वह कहती बा। इंटर का हो बहिनी? अरे इंटर माने 12, एतना तो जनते है। पढ़ाओ मम्मी। हत तोरे के तो और जीव कचवा है, पढ़ाओ मम्मी, पढ़ाओ मम्मी, हाँ। खाई लो बहिनी मोमोजवा, ठंडा जाई। तो और अरे अम्मा, वैसे हमार दिमाग खराब है, कुछ आवत जात है ये ना है। हमरे इंग्लिश मीडियम में एकर नाव लिखाई दे है, का एका पढ़ाई? और तब बीचे में मोमोज खाई लो, मोमोज खाई लो करे है। का करबू बहिनी? का करब, मरब ऐसे झेलब, कुछ आवत ना है, का पढ़ाई बिटिया। जब छोट रहन त भेजत रहे कि स्कूले जाओ बहिनी, बस लइके जाई बस्ता वहीं चरवाई दी पिछुआरे। ओकरे बाद जाई गाँव के लड़के भैंस चरावा, वहीं घुसरी के उनके भैंस चराई, भैंस नहवाई, भैंसी बैठी, इहे कुल करत रहन। और जब बस्ता लइके छुट्टी हुए, बस पिछुआरे से बस्ता उठा के तोरे लगे चली आई। पढ़ लिहे होई तो नीक रहा, कम से कम एका तो पढ़ाई ले जाए जौन बैठी बाय। मम्मी, मैम कहे रही कि अपने मम्मी से टेबल लर्न कइके आयो। अरे बापा, ये अम्मा देख का कहती बा, तनिको नाहीं समझ में आवत बा। का कहती बहिनी, का याद के का हट्टे बोलिया जौन चाहिए बनिया धई जात है लकड़िया का? हमको लिखाएन है इंग्लिश मीडियम मा। मम्मी, हमरे कुछ नहीं आवत स्कूल में। ये अम्मा, एक काम करी कि पहिले अपना पढ़ लियल करी तब एका पढ़ाई। हाँ बहिनी, ऐसा करा करो, पहिले अपना पढ़ लिया करो तब पढ़ाओ निमकी का। मम्मी, ऐसा पढ़ाओ टेबल। 1 1 जा 1, 2 2 जा 2, 3 3 जा 3, 4 4 जा 4, 5 5 जा 5। भत्तोरे के ई कौन मेर पढ़त रे? ई वंजा वंजा का लगावत है गिनतिया पहाड़वा का गमा? इंग्लिश मीडियम वाले मास्टरवे मैडमे बौरान रहत है, ई का वंजा वंजा? एक ठो और वही में जोड़ ले, वंजा वंजा करो। चल पढ़, पढ़ाई थई से पढ़। चल कहू, दुई का दुई, दुई दूनी चार, दुई तिया छह, दुई चौका आठ। भत्तरिया के मम्मी, ई कोई ना आइवा पढ़ाई जात। ई बहिनी बड़ी बड़ी आफत है। अच्छा निमकी चुप रहो, पहिले हम हिंदी पढ़ लेवे ते तोका पढ़ावे करती, ओकरे बाद में समझा जाई, देखब कैसे पढ़ाई जाई दादा। यह बहिनी, यूट्यूबवा में सर्च कर लिया और सीख लियो, वही यूट्यूबवा में देख देख के पढ़ाओ। अच्छा चुप रहो अम्मा, तै और कानून करत है बैठ कर। पहिले हम देखे दे कि एकरे किताबी में का का और दिहे ही। अच्छा बोले ना क्यों जरे, कोशिश करे दियो हम। सा ता सम सी तम ता सीता। चा चा चमची चमचा चाची। भक्क मम्मी, ऐसा नहीं। बड़ी पढ़क्का है तो हमसे का करे कहते? अबहीं कल्हिया गयू नाई कि हम ही पढ़ावे लगी तू। चुप मार के बैठी रहो। पा ना पंपा नमनी पानी। खा ना खमखा नमना खाना। पढ़ो बहिनी, का सोचे लगियो? का सोचत ही बहिनी? ऐसे रोज रोज पढ़बू तो पढ़ाओ भरे जान जाबू। ये अम्मा, एकर चाची हो तो पढ़ा ले जाते एकदम। ये वो देहरादून के बिटिया हो ना, वो पढ़ा ले जइहैं। हाँ मम्मी, चाची पढ़ा ले जइहैं हम्मा। बकिर तो बहिनी चाची केतना कामे अइहैं, कहाँ कहाँ हमरे तोहरे पीछे में टहरी पइहैं तुहाँ पढ़ावे करती। मम्मी, पोयम पढ़ाओ। ई का हो रे? पोयम, ट्विंकल ट्विंकल वाला। अच्छा चल, ओका तो हम थोड़ बहुत जानित है मुँह जबनिए। चल पढ़ बच्ची। Twinkle twinkle little star, how I wonder what you are. ये कौन भाषा हुआ बहिनी? एका तो तनिको नहीं समझन जौन कहत हियो। तो तै का समझबे रे अम्मा, तोका पढ़े खाए? जेका पढ़े खाते तो बोलते नहीं है। मम्मी, गलत है। ये अम्मा, एका पढ़ावे लायक नहीं है, ये अपने आप का जज समझे लागी। ये ई तो कहो एकर पापा ठीक रहे कि हमार बसर वह घर में लग नहीं, हमरे बूढ़ा के चलत तो निकारिन देती हम्मा। ई तो कहो बेचारू समझदार रहे, महतारी के कहे में नहीं आए, ना तो छोड़िन देता हम्मा। रहे दो मम्मी, पापा से पढ़ ले। अरे यहाँ पापा बैठा है, तुहाँ पढ़ावे करती, तुहाँ पढ़े खा हम ही से, समझू? अच्छा मम्मी। हाँ तो है। छोड़ो मम्मी, हिंदी ना पढ़ाओ, चलो इंग्लिश पढ़ाओ। ये बहिनी, रहे दियो, जौन कहत ही उहे पढ़ाओ, क्या जाने उ सहज हुए। का करी दादा का, जब नरक होई गभी तो डांट डपट के पढ़ाई देत हई। का कहत हो बहिनी? कुछ नहीं कही थे रे अम्मा, का करी, जौन अपन कुपुत हुए सोची था और का। पढ़ाओ मम्मी अंग्रेजी। का बहिनी, अंग्रेजिया पढ़ाओ कहत ही? करे अम्मा, तै इतना कॉन्फिडेंस से बोलत बाटे, जान परत है कि मने अंग्रेजी का हमारे कहूँ तै ट्यूशन लगवाए रहे। छोट रहन तो ट्यूशनो तो नहीं कहूँ तै लगवाए दिहे रहे कि मने बिटिया स्कूल में नहीं जाती बा तो ला ट्यूशन में पढ़वाई। प्राइमरी में नाव लिखाई दिहे रहे तो मास्टर न पढ़ावे ना लिखावे। अरे तो बहिनी, हमरे गलती बा है, तू कहाँ पढ़ा जावा चाहत रही हो? हाँ तो है। मम्मी पढ़ाओ अंग्रेजी, देखी कुछ कुछ पढ़ाए ले जाती हो। मम्मी पढ़ाओ मम्मी। तै तो और रे सोचत है हम अमेरिका से पढ़ के आए बाटी कि पढ़ाए ले जाबे तोका अंग्रेजी। दुई चार अंग्रेजी जान बूझ के सीखे है, जब बोली थे तो बीचे बीचे में लगाई दियल करी थे कि जौने सभे जाने बहरे का मनई की बड़ी स्मार्ट ही। बहिनी, जौन बोला करेली बीचो बीचो में दुई चार ठो इंग्लिशिया लगाई दियल करत हियो, उहे पढ़ाई दो एका। अरे अम्मा का करी रे, बहिनी तो बड़ी पढ़ैया बा, एकर बड़ा इंटरेस्ट है पढ़े में। ये अम्मा, अगर एकर ऐसे रहि गा शौक पढ़े लिखे का, तो देख लिहे नौकरी चाकरी पाई और खूब एंजॉय करी अपने जिंदगी में। तो पढ़ाओ ना मम्मी पहिले। हिंदिया नाहीं पढ़ा पावत रही मम्मी, अंग्रेजी पढ़ा ले जाबू। देखत है अम्मा, ई लड़िका होए का का पता है, कहती बा हिंदिया नाहीं पढ़ा पावत रही मम्मी, अंग्रेजिया पढ़ाए ले जाबू। अब एका कवन पता है कि स्मार्ट बने के चक्कर मा दुइ चार ठो इंग्लिश लगा लगा बोला करीला कि मने जानो बड़ी स्मार्ट है। रहे दो बहिनी, कहूँ देखा कोनो ट्यूशन उशन पढ़ावे वाला मनई। हाँ नानी, हम ट्यूशन पढ़ब। अरे कुछ ना, अभी जब तक पढ़ाई पाए तब तक हम पढ़ाइब, ओकरे बाद आगे चल के ट्यूशन कराइब तहार। अच्छा मम्मी। हाँ तो है।